हाँ, बोल दिया। खेते गए हैं, कह दे अम्मा ना है ना। खेते गए हैं अम्मा। के बोलत तो है? अम्मा बोलती हैं, कहती हैं कि कह दे खेते गए हैं। हाँ, लपर लपर कह के का बताए दू, कहे खेते गए हैं, कह दिया। पैसा मांगे आए हैं, पैसा है ना, कहाँ से देई? हैं, झूठ बोलती है। हाँ, झूठ। ए काकी, काका बाटेन? खुद गेल लकड़ी ले आए के मनई दई देई है। ले आए का बनवा, एमे ई बनाई दे, एमे ऊ बनाई दे। सवेरे साला दिमाग खराब होइ जात है। मनई के इतना दिमाग नहीं होते, एमे काव बने, काव ना बने। अच्छा, ये गढ़त रहबे, ये दिन में कुचुर कुचुर करत रहत है। तो कही भैया, पूछता ही कामा का करी? कही थी, एका छोड़ दे सब। का चाहत या, शाहरुख खान बन जाई? अरे, शाहरुख खान ना बन जा, दूसर काम कौनो कही थी, कइ ले। अब हमसे दूसर काम बहुत लिखा पढ़ी वाला कामो तो न होए। हाँ, पढ़ाई लिखाई नहीं बा। तो सब जानत या भैया, ई पुश्तैनी काम आ, ए काम आ, आजा पुरखा करत रहे में। ठीक है, करा, उनके पतरका खियस पैसो पाया? जा ले आवा, जा तू ले आवा पैसवा। हम का, काम तू करे है, हम ले आओ? इतनी रद्दी मेहरारू है, इतनी रद्दी ना, काम करवा ले तो 6-6 महीना बीत जात है। उहे तो केवाड़ा कब लगवाइनी, जा फिर एक दाई मांग आवा। राह डांट की है ना, खुदे दौड़ के आई है। का जनी, अब तो उ सब काम करवा ले हैं, का वही है? से कैसे आना ही है, अटकी है, फिर आई है। मोहरवा, केवरवा लइके चली गई है, तू काहे टेंशन लेत जा? कहा थे चला खाए ले, अब ये खुटुर खुटुर करे रहा था दिन अभी। अरे सोचत रहे का बने दी, इतना एक धरा। ये साला दिमाग तो खराब रहा, बहुत का करी। ओमू किनारे धई दे, नहीं के देला मुँह मुँह कह दे। सही कहा, इहो बिलल लिया ये फिर। लावा दो रोटी खा ली। लागत है अब की अमो बौरान नहीं है का? ले आई दवाई सवाई मारे परे, नहीं तो अब की फरबो न करी, अमो एक खाऊ न मिले। अरे राम हो, गेट खुला रहा नी, सारा खाना कुकुर खा लीस। अब भाई दादा से बतउबे, चिल्लइहैं, लेकिन बतावे के पड़बे करे, जाते ही बतावे। आज यही बजारे ले आई के मार दी हमें दवाइया। दादा हो। का बा दुलहिन? कब से कहा थे तोका खिड़की बनवावे, बनवावत ना ना, सारा खाना कुत्ता खा लीस आज। सब खाई गया? हाँ भाई, घुस कर आनी खाए डालिस। ठीक है, हम आज जाते हैं लोहार खिए कह दी खिड़की लगाए दी है हमें। जा जल्दी कह दे, बनवावे जल्दी, नहीं फिर ऐसे रोज खाए लेवा करे तो हम ना जानी। ठीक है, हम जाते हैं यार, सहेज देते हैं। एक तो इतना मीठ ससुर खीर सीर बनवत हैं, दांते में लाग गा है रोग। ए, कहत ही? बतावा। खनवा खाए ले जा, पैसो उनके खियाँ से मांग लावा। अरे मांग लेवा जाता है, तू तो एकदम चाप चढ़ाए दे यार। अरे कह दे अब दे दे, 6 महीना होई के बाटे, का जनी कब देइहैं। काम तो वही है बहरहाल अपनों का। फीस ईस सब जमा करे के है, पेपर निचकाना नहीं, पेपर न दे देइहैं मास्टर। गदेला रोज फीस फीस करता है ना। और का? सही कहती है। ऐसे काम कई देबे, पैसा पाबे न करबे। राह दे के खुरपी बाद में बनाई, पहले जाई पैसा लेके आई तो। जा। धई दे। ये रख दे दही। जा। कान नी कौने कोलियम खा रहा है उनके। ए काकी, काका बाटेन? काका ना आए हैं, काहे का? पिटावे के रहन है। तो है का पिटावे के है? अरे ये खुरपुआ। खुरपा? हाँ। काका खुरपा ना पीटते न। तो का पीटत ही? तुसे पैसा कौड़ी लेके आवत हो, खुरपा अरे लेके चली ना आवत। पैसवा और एमे दांता, का निका का जा जोन। अरे भैया, दांता वाता वाली मशीन थोड़ी बा हमरे, दांता काटे वाली। चली जा चंदिकन। अरे चंदिकन इतना दूर आके जाए, अब आलू छीलत कहीं निकल जाते का चाचा काका कह दी सेट कर दी है। ए भैया, ये सब उसवांग न करिए, एका लैले आप जा। कहाँ जाई? जा दूसरे खियाँ पे करवाऊ, एका सब छोड़ दे। सब जनी चली अउबो, वैसे पैसा कौड़ी लेके केहू जनी ना आऊ। अरे दई जाबे का दिन आऊ। ए देखा भाई, चिल्लाना, हमारा दिमाग ना खराब करा। ऐसे वैसे जे मनई काम करवा ले, यहाँ पैसा ना देता है, लेके जा। काका कह दी पीट देंगे का? काका कुछ न पीटिहैं, हमहू देखत देखत उनके खुटुर खटर से उबियाई गे। पीटिहैं उनसे एक ना कहू, बस उनके घरे से आए रही हैं। हम कुछ न कहब, एका लइ ले, काका रहिहैं तो नहीं, काका के लगे आऊ आप लइके। काका कहाँ गए? काका गा हैं तगादा करे। ई रख देते, ठीक है? नहीं, देखा भाई, हमरे घरे रखा जिन, नहीं हेराइ जाए, ओकर जिम्मेदार हम ना अही। ना हेराई, रखे रहू तो। कहत है लइ जा, काका अइहैं तो आऊ लइके। काका कब अइहैं, हमका का पता? जब अइहैं तब आऊ, काका से मिलू, एका सब उठावा। कहाँ उठा के ले जाई? जा घरे, जा भाई, दिमाग न खराब कर, हमका काम करे दे। और लइ चली आई हैं। जब अइहैं तो बताए दियो। केकरे घरे से आए है? अपने घरे से आए ही। अरे अपने घरे से आया तो के के बिटिया हो? अपने अम्मा के बिटिया ही हो, के के बिटिया? अरे भैया, अपने अम्मा के सब बिटिया रहती, तो पापा का नाम है? हम अपने पापा का नाम काहे बताई? हमरे पापा का नाम पापा है। अच्छा ठीक है, धइ दे जा, भुकवावा ना, अइहैं तो बताइ देब, चाहे पीट दी, पीट दीहैं। ला, ला, और गांजे रही, एका यही बिना कही थी छोड़ छाड़ दे, लेकिन एका सब छोड़िहैं ना। ए बिट्टी, अरे ए भैया, केहू घर में आय तो सुन ले जा हमरो भैया, हम बहुत परेशान होइ गया ही। के है बिट्टी घरा में? तोरे अम्मी यहाँ है? कौन कमवा है? अरे हमार ढेर दिन के पैसा रुका है बिट्टी, हम बहुत परेशान है यहाँ। ए बिट्टी, कह दे ना, ना खेते गए हैं। का बोल दिया? खेते गए हैं, कह दे अम्मा ना है ना। खेते गए हैं अम्मा। क्या बोलत तो है? अम्मा बोलती हैं, कहती हैं कि कह दे खेते गए हैं। खेते गए हैं? अरे भैया, अब पैसा कौड़ी तो उसमें फंसाए के सब खेते में रहबे ऐसे। ई हरामजादी सब उल्टा कह दिहिस। जा देख, जो न ते पैसा माँ कब देंगे, पूछ बेटी उनसे। अरे राम जी। हाँ, अब जाते हैं। हाँ, पूछ। यार, कह दिहिस हरामजादी। हे अम्मा, चला, बहुत बिगड़त हैं उन। बिगड़त हैं, लपर लपर कह के का बताए दू, कहे खेते गए हैं, कहते हैं। पैसा मांगे आए हैं, पैसा है ना, कहाँ से देई? हैं, झूठ बोलती है। हैं, झूठ बोलती है, चुप रहा। अब जाए के परे नहीं भाई, तगदिया घरे आई हैं तो 20 ठी चिल्लाए चिल्लाए जाई हैं। झूठ बोलती है। ये या साला पैसा फंसाए के अपने पैसा। अरे भैया, कुछ याद ओद है? हमरे ऊपर रहम करा, पैसवा दई द्या। हाँ भैया, तोहार पैसवा याद है, होइ दे तो दई देबै। अब ई कौन भाषा बोलती है, हो जा तो दई देबै। आज 1.5 साल के दिन बीत गवा, हमरे सुख दुख पड़त भैया। अरे भैया, अब इस तरह जिन कहा, हमहू जानता है, बीचे में बहुत दिक्कत में आई गे, यही से आटे ना दे पाए, नहीं दे दी, हम केहू को दुआरे ना बोलावा चाहिए, हमका अच्छा नहीं लागत। ई कौन भाषा आप बोलती है? हम जाई? जा। भाषा ठीक है बोलत ही, तो का नीक लागे, बेकार लागे, अलग के बात या। अब का चाहत या, जौन पाई दुआरे मुहारे उठाए लइ जाई, तो का अच्छा लागे? अरे इतना जिन धर धरवावा, इतना अगर उठा लइ जाए का भैया, तो आपे केवड़वा खोद लइ जा, जानता है कि नहीं? अब देखा, अब देखा, अब कहिए घरे उठाए लइ जा। अब ऐसे करे, हाँ, कहा तो सामान उठा लइ जाई, तो सामान उठा लइ जाए, ओथा जौन तू आपे अच्छा, लगाया चिल्ला जिन, चिलो चिलो बहुत जिन करा, पैसा कौड़ी ले आ, ओका दई दे चुप मार के। ई कौन आते कि ऊंची आवाज में बोलती है, पैसा 1.5 साल से होइ गया ले, आज तक देत नहीं ना। अरे भैया, पैसवा लेबा, जीव लेबा, जब होए पैसवा तब तो दे। जा ले आओ भाग के पैसा जल्दी। अबहीं ना आया है। बहुत होइ गए तो आए सब की। आने दिन आया, लइ लेहा पैसवा। कब आने दिन देबू बतावा? 2-3 दिन बाद हम पहुँचवा देबै। चला, 2-3 दिन हम तो देखत ही। हाँ, जा, चला जा। ई बिटिया हमार सब उल्टा सीधा कह दी, हरामजादी ना लौट के उन्हें का पिटबो करब करी रही। ए दुलहिन, दुलहिन, भैया हैं घरा पे? नाही काका, गा हैं तगादा करे। अरे तनिक काम रहन, हुई खातिर आए घूमत टहरत। अब हइये नाय बाटेन, का बताई? केस चला काका? हमरे हियाँ बहुत कुकुर ठुकुर अट मचाए हैं, तनी खिड़की लगवावे के रहन, हम कहे चली भैया से कह दी लगाई दे। ए काका, हम तो बहुत उनका रोकत है कि सब काम अब छोड़ द्या। जानती है? ए काका, आई गए। पैसा, पैसा कहत रहू ना तू, गा रहे मांगे। केस का भा, काका? कुछ ना बच्चा, बस खिड़की लगावे के रहन, चलते लगाई देते। ए काका, अब हम कमवा एका बंद करवैया ही। ए का? अरे, इतनी नौटंकी आए, इतनी नौटंकी आए ना, उ पहिले वाली बात ना रह गया है। पहिले के मनई रहन, मगइन के नाई होत रहन, इतना दई देत रहन कि काम चलत रहन 5-5, 6-6 महीना हमारे सबके। लेकिन अब तो मनई कुछ देइ तैयार नाहीं ना, मजबूर तो मरबो करी है, झगड़ो कइ लेता है। सही है काका, पहिले लेहना ओहना मिलत रहने, अब तो कुछ नहीं। चला ठीक है, न बनवत जावे, फिर चलते ही घरे। हाँ काका, दूसरे के देख ला, नहीं चला जा बाजारी से ले आए, ले आ। हम जाते देख ले। करा ला बाजार से, हुआँ सब खुश हो रहा थे ना पाए हैं। हाँ, हाँ। बैठ के करवा लेते हैं, हुआँ तुरंत पैसा देते हैं, ना ठंडा रहा थे। ठीक है, ठीक है, फिर चलते हैं यार। हाँ, करवा ले, करवा ले। ठीक है, चलते। का भा, का कहीं? का भा का? जौन नौटंकी देखावत यहाँ, जौन नौटंकी भैया ना, घरे में बैठी यहाँ, बिटिया से कहवावत यहाँ, कही दा खेते में ही, बिटिया कहत यहाँ खेते में है। आए भैया, बेस करी है। अब बतावा, मनई कितनी सोच समझ गिर गया है, तो का, कौन काम करी हियाँ दुआरे बैठ के? एक त हम कब्बे से कहत ही खटर कुटर छोड़ा, हाथे में ससुरी कहाँ रोज चोट लाग रहा था। नहीं, तू तो कब्बे से कहत रहो, लेकिन अब सही में काम बंदे करे के पड़े, कोनो दूसर काम शुरू करे के पड़े। अरे हम कहते वह मनई मार खेत अधिया देत हैं, लैला खाए बिना ना मर जाबे। इनके सबे के उठास कई दिन जीबे। हाँ, मेहनतिया तू कइ लेबू ना। काहे ना करब? अबे मेहनतिया तू कइ लेबू, मेहनत सही। दीन ना पैसवा फिर? का पैसा दीही कहाँ? का कही? पैसा ना दी भैया, कहत यहाँ बहुत इतना जल्दी आन हो, जोन लगाए है, चल लइ जा। बस उहे सब जबरदस्ती बतलात हिन ना। अब बतावा माँ। छोड़ा जाए दे, जब मन कहे उनके देइहे, तू आपन दूसर चला धंधा कइला भैया। दूसर करबे करब, ये खेत में फंसावा जाए पहले। आवा, का करबे? काका आएन, हमार पीटू पीटा गवा। कुछ नहीं करेन काका, आवा हो, ले ले अपन जा, काका एका सब छोड़ देहेन। कब से? बैठे रहे रच के, आलू रहे छांटत, का बे नहीं कटे का सामान हुआ? हाँ, वो तोका बतावत ना रे, वा रखे आ, एका ले ले बिट्टी जा। अब एका रखे रहा। अब ये आते गदेला नान नान लइके आ जात हैं, फिर हमार करे के मन काहे लागत है? देखा, ढेर के मुहाजिन, केहू पैसा कौड़ी देते ना, ले ले यहाँ पे जाए। केथा से आए बिट्टी, पैदल आऊ हो? हाँ। बताओ, पैदल गदेला आवत है। तो जाए दे ना, ऐसे सबको करत रहबे तो उनका सबे का, वो सबे करवाउती रही यहाँ पे सारा। मन का था इनके कही दे, सवेरे से बंद कही दे बहू का। ना, ये पीटा उटा जिन केहू का। ले ले बिट्टी जा। तोरे सबके मोटाई चढ़ गया है। मोटाई ना चढ़ी है बिटिया, अबे तू बात जानत ना है ना। आज का रहे तगादा, 1.5 साल का पैसा ससुर फंसा है, हमही से मार करे के तैयार है, कहत है जोन लगाए आउ चाल लग गया। बताओ, ऐसा तो गाँव में मेहरारू है भैया। और उल्टा ज्यादा बोला ना तो अकलंका लगाए देइहैं। ले ले जा तू अपन। हमरे दादी इतना आलू ओलू ला खियाइन। वह हरियर हरियर तोरे दादी दई देत रही आलू। आए तू ताना मारे दादी खियाए यहाँ तो। मटरिया उटरिया तो देत रही ही। ले ले तू आपे खुरपी खुरपा जा, ढेर के बाहस न कर। रात भाई भैया लग जा, जा अपन सामान साला खाए जुगाड़े नहीं के भाई मुकदमा लड़े। ठीक है भैया, एका सब ले जाई अंदर धई दी। नहीं ऐसे रोज पहुंचा रही है एक गाँव की।